दशहरे आ गए हो। आइए काका, आओ भाग। अरे हमारे। काहे ये अगरबत्ती मुँह में काहे खोसे देत हो भैया? कस्टमर है, मुंह में खोसने कौन सी बात है? बैठिए आप, साड़ी देखिए, भगवान है मेरे आप, भगवान, कस्टमर भगवान होता है, आप भगवान हैं, बैठिए आप, वो दिखाते हैं बढ़िया बढ़िया चीज। हाँ, तो भाभी जी आपको क्या दिखा दूं? इधर बैठ जाइए, बाबा के साथ में बैठिए। क्या दिखा दूं आपको, बताइए। मुझे साड़ी दिखा दीजिए। अच्छा, साड़ी दिखाऊं? हमारे पास सब कुछ मिलता है, तकिया, रजाई, खोल, कवर, साड़ी, ब्लाउज, पेटीकोट, चड्डी, बनियान, गमछा, लुंगी, तामद, हर चीज मिलेगा आपको। ये देखिए साड़ी, देखिए। बाबा, आपो पसंद कर लो। बाबा? का इनके पिताजी आप नहीं हैं क्या? अरे हम इनके पिताजी हैं, बाल पाक गवा बा, तैसे जान गयो कि मने ये बुढ़ा होइ गए। तो क्या है आप इनके? अरे ये हमारी धर्म पत्नी है। धर्म पत्नी? हाँ। बाप रे बाप। हमार धर्म पत्नी आए। हाँ। हमार मतलब हमार मेहरारू। ओ, लंगूर के हाथ अंगूर लग गया, यही बात हो गई ना। लंगूर किसको बोलते हैं भैया? का कहा था लंगूर होई हम? लंगूर के हाथ अंगूर लग गया, वही बात हो गई। अरे हम कौनो बांदर वांदर होई भैया? नहीं, नहीं, हनुमान जी नहीं हो आप। ठीक है, देखिए, देखिए, देखिए कपड़ा देखिए, नाराज ना होइए आप, नाराज ना होइए, नाराज ना होइए, आराम से देखिए, देख लीजिए, और देख लीजिए, और देख लीजिए। भाभी जी, ये बताइए, खोल के दिखाऊं? दिखा दो। देखिए, कैसा लग रहा है? का खोल खोल देखावा कहा था भैया? साड़ी और क्या? अरे, तुम्हारा दिमाग उमाग खराब है। चलो, इनके न पटी, ये महंगा देत हैं। चलो, भागो, बताई। अरे, अरे, ऐसा क्या, कौन सी बात हो गई? दिमाग है खराब। अरे, काहे नाराज हो रहे हो काका? बैठिए आराम से, साड़ी लीजिए, बढ़िया बढ़िया साड़ी दूंगा भाभी को। बाबा, आप काहे नाराज हो रहे हैं? बैठिए आराम से। भाभी को बतावत है। काहे, भाभी नहीं है मेरी? तो ये भाभी हैं, हम तोहार के होई? बाबा। बाबा? ग्रैंडफादर। हम बाबा? हाँ, हाँ, बाबा। बाबा। नहीं तो कौन है आप इनके? अरे हम इनके भैया सौहर होई, मतलब हम ये मर्द मेहरारू होई। अरे बाप रे बाप। मर्द मेहरारू? हाँ। आपकी उम्र कितनी भाभी जी? 15। आपकी? अरे हमरो भैया 40-45 साल का है। अरे 75 साल है, झूठ मत बोलो, बेईमानी करते हो आप, बेईमान हो। अरे हमार चाहे 100 साल के होई के तू जिम्मेदार हो, कपड़ा देखावे कोई देखाओ भैया, और नहीं तो हम लोग चलित है। अरे 15 पचे 75 होता है, पाँच गुना है आपसे। अरे ये लाख गुना हुए, इके जिम्मेदार तू नाई हो, कपड़ा देखाओ और नहीं हम चलित है। रुको ना, नाराज ना हो, नाराज ना हो, बैठो आराम से, आपका दिखाई दे कपड़ा, नाराज ना हो, बैठो आराम से। अरे जी के 100 बाजी फाटी, देखो हमरे पास आई ले, 100 बाजी। फाटी? का फाटी तुम बताओ, का फाटी तुम बताओ हमें। का फाटी? हाँ। का फाटी? तोरे दुकान पर आए तो फाटे फाटे तो बेर बेर वहाँ यहाँ ये सोटा देखा था। अरे काका नाराज, कपड़ा फाटी कहन, कपड़ा फाटी, कपड़ा फाटी। अच्छा तो हम नहीं समझ पाओ। अच्छा, अच्छा, चलो बैठो, बैठो, बैठो। तनके में गुस्सा या नहीं कहते कि उम्र अतनी है, तनके में पागल। ठीक, ठीक। बैठो, बैठो। बताइए भाभी जी कितनी सुंदर है, वो काका पता नहीं क्या। और भी आपको दिखाना, और क्या दिखाना? साड़ी कौन सी पास आई कोई? नहीं। हमरे सामने ज्यादा इनका उल्टा सीधा न बोलो, ये हमरे पति परमेश्वर हैं, इनके खातिर हम करवा चौथ का व्रत रखी थे। करवा चौथ का व्रत? इनके लिए? हाँ। अरे ऐसे आदमी के लिए तो कोई बासी भात ना रखे, तुम व्रत रहती हो। काहे न रख सकती का? और हालचाल बताओ, बढ़िया है? हाँ भैया, सब ठीक है। अगर पानी वानी पी लेती हूँ। लाओ भैया, पी ले अब। पानी? हाँ। अरे पानी लेके आओ बाबा खातिर, बाबा आए हैं, भौजी खातिर लाओ। लो काका पानी। ए रुक, जान नहीं पाता है तो। 5 साल हो गए काम करते, तेरे को अक्ल नहीं आई। मोछ आ गई, दाढ़ी आ गई, नहीं आई है। हेलो। काका, तुम्हारा स्वभाव बड़ा अच्छा लागत है हमका। अरे भैया, हमार स्वभाव का वो है। तनी लेट हो गया, लेकिन बढ़िया रहा है कुल मिला के। अच्छा, एक बात बताओ। हाँ। कुछ पूछे तो गुस्सा हो तो ना? नाही, गुस्साबे ना तनिको। जब पूछे को पूछ लियो। तुमका भौजी कसावा गुस्सायो ना? नाहीं, कौनो मेर ना गुस्साबे। बाबा। हाँ भैया। पाए लागी। जय होए। भौजी नमस्ते। नमस्ते। बैठो, बैठो। अरे तनी कुछ कपड़ा लत्ता ती दिखाऊ। का दिखा दी? आए भैया। आए? हम बाबा और ये भौजी। अरे वो न जान पे हो बाबा तो। अच्छा, तब ठीक। अच्छा, का देखे बताओ? अरे साड़ी धोती दिखाई दो। साड़ी बहुत फैंसी फैंसी रखते हैं, पर डिजाइनर, ये देखो। ये नाहीं पास आए, इनमें मेहररू हमार पहिरते नहीं। दिल चीज क्या है, जान लीजिए। अब ये सब हम नाहीं मानित है, दोसर दिखाओ। ये देखो, दिलरुबा टांगे वाली। ये साड़ी देखान तो एकर दाम कौड़ी कुछ बताइहो। दाम 650 रुपया। बहुत लूटत हो। तो पहलन बाजी खरीदे हो का? अरे तमाम बाजी खरीदा नवा नवा ब्याह बा है। हाँ, ब्याह तो नवा हुआ है। हाँ। लेकिन साड़ी हम पहले से खरीदित है। हाँ, दो चार ठो जुगाड़ रहा होई। हाँ, गाँव तमाम भौजाई रही, उनके सबके खातिर खरीदित रहा, हाँ, जानकारी हो गए। सकल न सूरत, नाम राम मूरत। का भैया, हमार मुँह नहीं नीक है? ये कौन बात है? तो 650 साले ना होई? अरे कुछ कम दे दो, 10-5 रुपया। 200 दे पइबे, बताओ। 200? हाँ। तो चड्ढी ले लो, जाओ। तो ना जाओ। हाँ, साड़ी ना पहनाओ मलकिन का अपने। इनका सबका लूटो, हमका ना लूट पाए, हम दूसरा थी ले लेबे। चाहे यहाँ ले आओ। हाँ, तो ले लेबे, चले दियो। हमका फ्री मिले थे। आधार कार्ड ले आओ, लेके जाए। बाबा, ई बतावा जाए, लड़का बच्चा नाहीं है कुछ? इनके तबीयत ना ठीक रहा तो कहाँ से लड़का बच्चा हो जाए? तो का इनके लड़का बच्चा होई? लड़का बच्चा तो हमरे नहीं है, लेकिन अब तबीयतवा तो ठीक हो जाए इनके। अच्छा, तबीयतवा इनके ठीक हो तब लड़का बच्चा होई है। हाँ। अबकी भगवान सुन ले हैं तुम्हार, अबकी लड़का होई तुमरे। भैया, तुम्हारे जबान लाग जाए तो एक लड़का हो जाए। लड़का तो हो ही जाए, हाँ। लेकिन ये जबान ना लगावे दी। अरे नहीं, तोहार जबान लाग जाए तो लड़का जरूर हो जाए। तो जबान लगावे ना दी ना यार, चालाक बहुत है। भैया। हाँ काका। ई सड़िया जौन पास कहने तो पैक कर दियो। हाँ, बिल्कुल ले लो। और हम जाई, बेर बेर जबनिया लगावे कहत हो। का करी, जमाना न लागे और तो लड़का हो जाए और बुढ़ापा में कुछ सफरबो न करी। ले साड़ी ले आओ। और जौन है फिर आयो, भगवान जौन लड़का दिए और फिर आयो यह माही फैशन पर, जैतापुर बाजार में है, बहराइच में, लेके जाओ आप। चल ले। हाय। फिर आयो, लड़का बच्चा हो जाए तो। भाइयों नमस्कार, मैं हूं पवन सिंह, बिसवा बहराइच से। जो हमारा जो आप देख रहे थे कॉमेडी, ये बस यहीं पर समाप्त करते हैं। अब हम सभी लोग जो जितने भी पात्र हैं, हम सभी लोग मिलेंगे पार्ट 2 में। तब तक के लिए हम लोगों को दीजिए इजाजत। धन्यवाद, नमस्कार, thank you.